आज हमार बिटिया बहुत रोवत है, हम का करी? एको कुल्ला दूधो नाई है कि पियाई दी। बहुत रोवत है सबेरही से। ना रो हमार बच्चा, ना रो हमार बच्चा, ना रो। हमार बिटिया जितने रोवत है उतने हमार जान निकरत है। का करी बहिनी, का करी बहिनी, हमार परिवार के जानी कहाँ भाग गए। 6 महीना होइ के घर ही ना आया है। अब हम का करी, हमार सास ससुर कोई नाई घर में अपने रहे देत है। खाली है हमार पति घर बनवाए दिहिन ना, कौने मेर के ही घर में रहित है। अनाज पानी कुछो नाई रहि गा, 6 महीने से कुल बैठे बैठे खाइत है। का करी, के जानी कहाँ हमार पति भाग गए, दूसर बियाह कइ लिहिन। एक दिना सुनाई पड़ा रहा कि बियाह कइ लिहिन, कोर्ट मैरिज कराइ लिहिन। बहिनी का करी, एक ठो हमरे बिटिया ही बहुत रोवत ही, हम का करी? सबके आदमी देश परदेश रहत है, आवत है, मर मिठाई लावत है, लड़के बाले खुशी होत है, खात पियत है। हमार आदमी के पता ही नाई है, भाग के गए, दूसर बियाह कइ लिहिन। सबे कहत है कि मेहरारू खराब होत ही। बताओ बहिनी, हमार मर्दे खराब निकर गवा, दूसर कइ लिहिस। अरे हमरे होते हुए कवन चीज हमरे में कमी रहा बहिनी? हमार मर्दा गई दूसर मेहरारू कइ लिहिस, कोर्ट मैरिज कराइ लिहिस। अब हमरे एक ठो बिटिया होइ गए, हम कहाँ जाई लइके? ना रो पुतऊ, ना रो। जब तक हमरे ससरिया में परनवा है, हम तुहें दुख तकलीफ नाई देब हमार बच्चा। हम दुनिया में भीख मांग के लाइब, अपने बिटिया के खवाइब। ना रो हमार बच्चा। का करी, हमार बिटिया बहुत रोवत ही। अरे बड़की जिज्जी, काहे तना गुमसुम बैठी, का बात है? अरे ललका बहिनी, का करी, हम्मे तो जिंदगी भर रोवही खाई, हम का करी? हमार परिवार दूसर मेहरारू कइ लिहिन, कोर्ट मैरिज कराइ लिहिन, दूसर शादी कइ लिहिन, तब अब का करी, हम्मे तो जिंदगी भर रोवे के बहिनी। अही रे हमार मैया, अरे बड़कनू दूसर बियाह कइ लिहिन बड़की जिज्जी। अरे हमार दादा, दुनिया में समाई भरे का नाई है। का करी ललका बहिनी, हमरे में कहूँ कुछ कौनो कमी होइ गए होई प्यार करे में उनके, तब्बे तो हम छोड़ के गए, दूसर कइ लिहिन। का करी, एक ठो बिटिया ही यह रोवत ही, बहकाई थन। एको दाना घर में खाए बनावे के सीधा पिसान नाई रह गा। 6 महीना होइ गवा उन्हें गए, 1 रुपया न दिहिन, न कौनो खोज खबर लिहिन। यह बिटिया लिहा सियाई थन। 1 महीना के बिटिया पैदा भई रही, तैसे भाग गए हैं घर छोड़ के। 6 महीना के हमार बिटिया होइ गए, बताओ हम कहाँ चली जाई? सास ससुर अलगे ताना बोली मारत है कि बिटिया पैदा भई, अब हम कहाँ चली जाई घर द्वार छोड़ के बहिनी? अरे बड़की जिज्जी, तब मने अब तोहरे बिटिया होई के कहूँ कोई बिटिया बहाई दियत है? और बिटिया ना होए तो दुनिया संसार आगे कैसे बढ़े, सब वही न रुका रहा है। बताओ, यही मेर के करे के चाही बड़े जन का? मने बिटिया होई गए तब घर द्वार छोड़ के गए, दूसर बियाह कइ लिहिन, अब के जाने ओकरे बिटिये बिटिये होई ना, होबे न करे, तो निर्वंश ही रह जइहैं। यहू मेर होए के चाही? मने हमार बड़की जिज्जी गाजर का तो निकरी है तना मोटी, और उन्हें छोड़ के गए दूसर कइ लिहिन। बताओ हाल, दुनिया में समाई भरे के नाई है। अरे सब कहत हैं कि मेहरारू के नाक ना होए तो गंदा खाए ले, अरे मर्दवे तो और पहिलवे खाए लेत हैं। बताओ, अब मेहरारू हुए तो मेहरारू कहाँ भाग गई, अब मर्दे हुए ले गए दूसर कइ लिहिन, अब उन्हें तो कोई नहीं कहत है। मेहरारून का तो सबे हंसे लागत है कि मेहरारू के नाक ना होए तो गंदा खाए ले। अरे मर्दे का हंसो अब। बड़की जिज्जी, अब यस नाई होई, जाओ थाने में चली जाओ बिटिया लेके, और जाओ रिपोर्ट लिखाई दियो, और जहाँ वे होइहैं तहाँ से पकड़ के लेके अइहैं। अरे बहिनी ललका, कोई नाई सुनवाई करत है, थानो पुलिस रुपया पैसा हेरत है, जेकर रुपया पइहैं तेही के सुनिहैं, तो हमरे कम रुपया पैसा रखा, हमार काहे के सुनिहैं? तो बड़की जिज्जी, तोहरे रुपया पैसा ना है, घर खेत तो है, जाओ बेच डारो, बेच के मुकदमा लड़ाओ, देखो मैं कहाँ तक भाग के जइहैं, उन्हें पुलिस लेके तब अइहैं। अरे ललका बहिनी, हमरे कुछु नाव है तवन हम बेच डारी, जवन है तवन सास ससुर के नामे है, और उनके ना रहे पर मर्दे के नामे आई, हमरे नाव का होई, हम का बेच डारी बहिनी? यह शरीरिया खाली हमरे हाथे में है, यह चाहे जाई कहूँ बेच डारी काट के, और हम कहीं के ले आई, हम का करी बताओ? अरे नाही बड़की जिज्जी, ई शरीरिया बहुत कीमती है, शरीरिया मनई के तन भगवान बहुत उपहार पइहाँ मिला है जेका, तो ई शरीरिया का इस्तेमाल करो, एका बेचो बिकिनो ना। का करी, सोल्यूशन तो हमरे पास कौनो नाई देखात है, लेकिन हम कुछ ना कुछ तोहार मदद करबे बड़की जिज्जी, हम तोहार सखी सहेलर होई, कुछ ना कुछ तो खैर मदद करबे। भैया बाबू, आप लोग थोड़ बहुत हमार मदद कइ दियो, हमरो कौनो मेर जीवन कट जाए। हमार वीडियो लाइक कइ दियो, सब्सक्राइब कइ दियो और कमेंट में बताओ भैया बाबू, ई वीडियो कैसन रहा। हाँ भैया बाबू, बड़की जिज्जी के ऊपर हमरे बड़ी मुसीबत है। आप लोग वीडियो आगे बढ़ाओ, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। वीडियो हमार बड़की जिज्जी के हमरे वीडियो वायरल होइ जाए। हमार बड़की जिज्जी कौन मेर का कमाए खाए जी लिए, ठो बिटिया होइ गए उनके, मर्द उनके दूसरे शादी कइ लिहिसि। अब का करें, तो आप लोग कुछ इनके सहयोग करो। भैया बाबू, आप लोग चाह लेबो तो इनके आदमी फिर से इनके गोड़े आइके गिरिहैं। उ आप लोग के हाथ में है, आप लोग मदद करो इनके। हाँ, थोड़े बहुत मदद कइ देउ, थोड़े थोड़ सा मदद कइ देउ, बस इनके पूर होइ जाई। भैया बाबू, आप लोग से रुपया पैसा धन जायदाद हम कुछ नहीं मांगित है, बस हमार वीडियो लाइक करो, सब्सक्राइब करो, ज्यादा से ज्यादा शेयर करो, कमेंट में बताओ भैया बाबू ये वीडियो कैसन रहा। भैया बाबू, बस अतना ही हम आप लोग से रिक्वेस्ट करित है, और हमें रुपया पैसा धन जायदाद आप लोग से कुछ नहीं चाहिए, बस आप लोग ऐसे प्यार आशीर्वाद दिए रहो, बस हमार कल्याण होइ जाई। ठीक है भैया बाबू, हम आज बहुत दुखिया हन, अब हम दूसरे वीडियो में मिलब भैया बाबू। जब तक आप लोग हमारे चैनल पे ऐसे बने रहो। बड़की जिज्जी परेशान ना हो, भैया बाबू आप लोग के सहयोग करिहैं, मदद करिहैं आप लोग के, आपके वीडियो ज्यादा ज्यादा वायरल कइ दिहैं। भैया बहिनी, आप लोग के हाथ में है, जौन आप लोग चाहबो वही होई। बड़की जिज्जी का अगर यह दुनिया में राखा चाहत होबो तो आप लोग इनके वीडियो ज्यादा ज्यादा वायरल करो, और ना ही राखा चाहो तो कौनो बात नहीं भैया बाबू, आपके हाथ में ही है।